धीरे धीरे एक महीने आए हुई बिट्टी के हमरे आज चली जात अपने घरे। बिदाई करत बहुत दर्द होत है। का भैया, बहनी बिदाई नाहीं करवइया का? जिंदगी भर अपने घरे रखवइया का? बहिन है, घरे जाबे करिए ना। रात बिरात हमार बिट्टी रोवत रही, तुरंते बहनी हमार उठ जात रही। अब के उठे देखा अब। अब नहीं उठी है, जो बिचवा में खड़ी बाटे। अब देख के कैसे खिलावत है बिचवा के। रोज संझा सुबेरे बनाई खियावत रहे, ये तकलीफ रहे, देखा कैसे मिलत भोजन भई। रोज संझा सवेरे पहले खियावत रहे, ठीक है। आय, अब नहीं खियाइए, जौन तोरे बगली बिचवा में खड़ी बाटे, नहीं खियाइए। ई बहन भाई के प्यार हम कबो देखे ना रहे। ऐसे प्यार होए के चाहिए बहन भाई के। हमार बहनी सुनत तुरंते भाग के आवत हमरे गई। कौनो तकलीफ सही नहीं पावत। अरे बहन आटे ना, सुने तो बहुबे के रे। अरे बहिनी तो ऐसे होत ही, जौन दुख मुसीबत सुन के भाई के चले आवत ही घरे। बराबर आइए भैया, बिल्कुल आइए। अच्छा है भैया, बस करा, बहिनी के रोवावा जिन। आय, बहिनी के बहुत दर्द देहा भाई। जैसे सुनी नहीं हमरे भौजी के तकलीफ, वैसे भाग के आए नहीं घरे से झगड़ा कइ के। झगड़ा कइ के ना आए भैया, अब बहिन घरे वाले अपने ससुरे वाले कूट के आ सकत हैं घरे भाई के लिए। अरे जब बहिनी सुनिए भौजाई के तकलीफ है तो आइए तो भैया, भाई के प्यार है ना। तो भैया हम ये कहा, आजकल के युग में ई बहिन भाई के जो प्यार होत है, इनके के नाय भाई प्यार मोहब्बत हम ना देखे रहे। आजकल के बहिनी के देखा ही ना चाहता हम नहीं आए। क्या बात कर रहे हैं? लेकिन ये भैया के सैल्यूट है, अपने बहिनी के इतना दिल से मयात है। अब इनका बहिन बतावा फूल फूल के रोवत यह है। ई भाई बहन के प्यार भैया दिल छुई लेहेस। भाई बहन के रिश्ता होत है ना, ई बहुत ही कठोर, बहुत ही साफ होए के चाही। यह बरे भाई बहन के जो रिश्ता होत है ना, उ रिश्ता अउ कतौ न मिले। माई बाप जब तक कहाँ तब तक सब कुछ ठीक है। भाई बहन के रिश्ता अगर माई बाप के न रहे पे अगर हो जाए ना, ई जान ल भैया कि ऊपर वाले के आशीर्वाद है। हाँ, अब ऐसे बहिन नहीं देखा जौन कि भैया भाई के आंसू देख के आपन आंसू रोक नाय पावत हैं। दुख मुसीबत घरे परत है तो भाग के चली आवत ही, आई झगड़ा लड़ाई के चली आवत ही। तो भैया, ई बहन के लिए सैल्यूट है।